हाँ, कैसन होइ गए रे? हाँ? ई तू हमें करियई समझ ले है? करियई के तोसे बढ़िया करियई रे, रे, रे। अब उजरकी के देखा। ए समय धान एक लगवाई, जोन्हरी के निरवाई चलत बे। अब कतौ काम धंधा कइ के आवत, घरे वालन के पता ही नहीं चलत, जना कुल मर गए हैं हमरे घर में। अरे रुना झुना, खोला ना हो केवड़िया, हम विदेशवा जइबे ना, हम विदेशवा जइबे ना, हम विदेशवा हो जइबे ना। अरे रुना झुना, खोला ना हो केवड़िया, हम विदेशवा जइबे ना। सोचत ही कि गनवा गाई तबहु कौनो निकरे, कौनो देखाता ही नाहीं है। बतावा, भूख मारा हालत खराब होइ गए। सबेरे चट चना खाए बाटी ससुर, कब ले थामे, हाँ? कहाँ गए रे ए पतोहिया? बाटी दू दू ठे, लेकिन एक अरसी के न चना के, कैसे कहब? कहाँ गए? पानी लियाओ तो रे। का बाबू? आई पानी लिया बाबू। पानी? हाँ। इने कहीं कतौ से आए पे लखत रही कि काम धंधा कइ आवत, खाना दे, पानी दे, ई कुल चाहे। केकरे बतावा, हम गाड़ी यही पेट्रोल भरावत ही, बतावा। हाँ? गाड़ी चलत तबो पेट्रोल भरा जात। ला बाबू पानी। हाँ, और पहले लिया जात रहा पानी तो, जानू? पी ले। पानी लियावा करा। का रे? का? तोका के पानी लियावे की? का पियास लगल? पियास के करिया कब्बर के बाटी, तू पानी लियावत हुआ, देखे ले, ताके ले आए। हाँ, तोरे हाथ क पानी पियब? के कहे तोका रे? बुला रहे सिमो के, त कैसे चली आए? दीदी ना। दीदी ना है तो खाना पानी आज समय लियाबू ना, एक पलाका मार दतवा साथ टूट जाए। बाऊ पियासा लाला, हमार कवन गलती है? पियासा रहा करिया भुइयां के बाटी एकदम काली माई की नाईं लागत है। का रे, तोरे हाथ के हम पानी पियब? जब बियाह के लिए आला तब ना करिया लगत, अब करिया लगत। करिया लगत है ना। अब बेर के बेर करिया भैया, तू उठ, उठ, उठ। आ, बैठ, बैठ, बैठ। हे, हियाँ, हियाँ। का रे, अच्छा, हम बोलाए थे, दाह के मारे खाना लिया है ना? खानवा कहाँ लिया आई हो भाई? अबे तो पानी लिया हुआ है, अब खाना लिया हुआ, ने? खान माल पानिये तो नले से लिया हुआ है, अब खनवा लियबू, तू ही बनाए रहबू, यहाँ तवा कहीं बनाए रह, तोरे हाथे खाना खाब। हाँ? आज से हमरे सामने जिन परे तई, जिन खाना पानी लियाए, समझे? जब ओका बोला करता, ये भग, भग, भग। आ, यहीं ला बाबू पानी, हम ते जना पिए ना, न भात नरक में चला जाए तम। एकरे हाथे के पानी पिए, के खाना खाए, बल्कि उपवास ही रहब हम चले। पता ना है बुढ़िया कहाँ बाटे। जब एक खनवा मांगे, पनिया मांगे थे, तो यही रणवा दे, चली बुढ़िया के देखी पहले कहाँ बा जी। राम हो, इतनी गर्मी होत बा, हम का बताई। ई भगवनवा नदी गढ़ नाहीं कहत रच के हवा बही फुकौना। मर जाई, हवा बहाई लगी, आन्हा चले लगी, जैसे लगत उड़ाया लई जाई। आ नाहीं तो एकदम सुन्न होइ जाई, जैसे जना मर गया हन। का करी बन्ने जी। आह, बैठ के संवाददाता भाई है, भाषण देते हैं। अरे, का हौ? खनवा पानी हमें पूछे थे, खाली कमवे लग करावत है। त का हाँ? खनवा जा पानी? जोन्हरी गोड़ दे, जा ते ठमानई के धान लगवाई दे, बिया उपार ले। हमरे पीछे सोचत हौ, खा पिए, हम वैसे चलत रहब। हाँ? तोहरे हाथ गोड़ ना आई बाटे, भगवान दे हैं, लाई के खाए लेवा करा। यहाँ पंखा हौंकत हूँ तू? हौंकब ना। हाँ? जरा एक। जरिए से? मारे तनी गर्मी होता, हमार जीव डूबत बाटे, इनके खाए के लाग बाटे। जीव डूबत है, हम कहत है कुछ खेतवा केरी बेच देब, त पंखिए डोलाबू है, पंखिए के हउआ खाबू। जतन बेच दे, समझो? का हम ही खियावत है का कह के? ई ना है, जब तोहने बाटे, अब एकई पतोह बाटे है, त करियई के था बिना पानी मांगत है, त लेके दौड़त खाना मांगत है, दूसरे से लेके दौड़त है, ओकरे हाथे के हम खाब? त काहे देवा करा, हम तोरे हाथे के ना खाब। हाँ? हाँ, का हमें जचकत है? जचकब ना? कहो। तो हम ही देख के जरत रहत अरे है। रणकटवा रणवा, दलिद्दरवा रणवा, रणकटिया। ये देखा। के का कहब? हाँ? उन्हें कहब हम? बड़की कह देवा करा। बड़की कह देत रही। ये लड़ाई उड़ाई के बेना डलावत ही। ये देखा, हम का ना अपने जियत में रड़ाओ सड़ाओ जिन कहा कर, जानक नहीं आई। सब जब मर गए हम, मर गए, राण हो गए। मर जा। रणकटिया। मर जा, हम आऊ जाब नहाए। रणकटिया रे। हम आऊ जाबे नहाए। रणवा। मर जा तू। नहा जाबू ना, पनिया गंदा हो जाए। रड़ाऊ तू। कहो हम खाना पीने पीने कहा था झंकत बाटी, ये आई के पंखा डोलावत है। तोहार जियरा तो निकरे न, उही खेतवा में जियरा तोहार निकरे न का। कुल लिख दे भाई, कुल लिख दे, लिख दे, लिख दे। आग लग जाए, बज्जर पर जाए, तोरा धुआं पर जाए, ऊपर के पार्टी तू चला जा। ऊपर चाटे जाबू। तू चाटा, तू नेनुआ चाटा जा, अब खाना उला क्या ठीक नहीं है। अब खाना लेके तो हजे पीट के बाहर दे, हम जात ही, जात ही काम करे, मैंने कुल लाग हन, उन्हें के घर बताओ के इंतजाम कर। ई किरहा जब से हम कौनो बियाहे आए ना, तब से ही हमार बुढ़वा फुकौना हमें देख के जरत रहा था। जब मर जा, ऊपर पारा। नहीं खियाओ, हम लियाओ दे भाई। हम आओ चलते कतौ और गाँव गाँव घूमा बे अब। पता नहीं कहाँ अम्मा गइल है, कहाँ दीदी गइनी। लगत झाड़ू झाड़ू मार दी, घरवा एकदम गंदा भयल बाटे, नीक ना लगत बा तनिको घर दुआर, जैसे जना था महकत बाटे। अब ये अम्मा अइहैं तो लगिहैं डांटे, कहिहैं का करत हो कुल। कह के गइली ना, तू निकला मत घर में से। लौकता ना है केहू जने। दीदी का तो कुछ पता अरे नहीं। हे दुलहिन, का ये का करत हऊ रानी मोरी? चलो बैठा, चलो बैठा, बैठा, बैठा। अरे अम्मा, झाड़ू मारत है। अरे बिटिया, झाड़ू पोछी तू जिन छुआ कर, तोहर इतना नरम हाथ बाटे, तू दू तल्ला घरे में रही हऊ, एसी कूलर में। यहाँ गर्मी में तो तू वैसे ही अफना जात हो। अब ये देखा, जोन है घूंघट मुघट काढ़, घूंघट जिन काढ़ा कर, ऐसे रहा कर। घूंघट ना काढ़ी? नाही रानी अब ये सब देखी, गाँव पर कई रकम का पतोहिया उता मारा दे, मुड़ खोल के टहरत हउए। के कहे? हम नाहीं कहत ही, दूसर केउ काहे कहे? तो का, ई के बटोरी गंधा नाही, कहाँ घरवा? काहे के बटोरी ही, वही करे ही वो। के करी? अरे, कई करे। अच्छा, वो दीदी? ताऊ। कहाँ है? ना दिखत है। ताऊ गए होई, हर हर उड़त जमत होई, तू जिन करा करा, जानू? हम ना करी? नाही बिटिया, तू जिन करा करा, तो अरे। तब करा दीदी से आके करा, उनके कुछ फरियाद हुआ? करे, अब हाँ आए करे, जानू, तू घरे मोलरी बैठी रहा करा, खाए हमसे पी ना के। देख जाला अम्मा, यही से हम सोचिला कमवा कर देई। हाँ, हम दीदी जानत को है। फरियाइबा ना करेला, का करे नी, का नहीं। करे ही वही जौन करे, फरियाए उ, ना फरियाए, जिन फरियाए, हैं? और तू काम धंधा जिन करा कर। काम न कर, पता नहीं ना अम्मा, एकदम जैसे चक्कर के तरह आवत हो। हाँ, माला जे नहीं फिर केहे रहा था, त जना इधर बैठे पर त अपना था। अम्मा ना, हमारे पता नहीं कहीं गोड़वा बहुत पिरात है, तैसे दबा दे तू। गोड़? हाँ, तैसे हाँ, दबा दे गोड़ तू। तो बनाई। अभी जा, तू हम दीदी कहाँ गई? दीदी कतौ गई होई ही हर वहाँ, जाए दी। दीदी बोलो, तू दबा दे तुम गोड़वा बढ़िया से। ए छोटकी। बड़की दीदी भुला अरे, जात, हमरे भुला जात रे। बड़ा जल्दी जल्दी ए भुला जात। बड़की। का? आई हिया आ बहिनी ता। रुका अम्मा, तनी पोया डाला थी। जल्दी से डाल के आवा। अरे काली माई घर जहाँ ना देसी जनानी आवा नहीं तो मन अंधेरा हो जाला। जना गड़ जाथिन जहाँ जाथिन। जहाँ जाइए तहाँ रह जाइए। हाँ। बस। बतावा, एक गाय बाटा, ये गाय के कौनी बेरा से कोयर नावत हैं, जैसे ओराता ही ना आवे। कोयर नावत हैं तो खा लिया करत। छोड़ रे, ये साड़ी छोड़। का करत है तई? वो बछियो छोड़ा ले रहा है, वो गला बांधा। आई उठ के हंसी से बैठते हैं, यार तक, यार तक, ऐसे से यार तक। उठ के हंसी से। ये दे, हे, हे दुल्हन को दबा तरस के। ए, अम्मा, एक तू दबा दे, खैन दबा दे। हम दबा है, हाँ, एक दबा, दबा। बहुत बिरात अम्मा। हम लगा दबा रहे। का रे, अरे दबा कैसे मस्त अरे दबा, हम लगा कैसे से। हाँ, खूब बढ़िया से दबाओ, अम्मा। हाँ। अम्मा, हमार कलैया पिरात कोहर बन लिया। अरे राम रे, कलैया तो हाथ टूट गया। ऐसा बोला थू ना, हमारे खूने खौलत। दबा उसको खूब नगद कर। दोनों हाथे दबा। जैसे तेरा तो खैला ना है। एक हाथे ही दबा, एक हाथे ही दबा, खूब बढ़िया से। ए अम्मा, हम बड़ी है, दुल्हन छोट है, अरे बड़ी है, दुखे सुखे में बड़ी है, छोट ना देखी जा, जान हाँ, नहीं। तो जेकर जौन इज्जत रे कदर हाँ। है ना, अब दबावा के दबा खूब नगद कर। खूब बढ़िया दबावा। ए दुल्हन। का? का दुल्हन हमसे कहा जौन कहा कोई? का दुल्हन का? हमसे पता नहीं कदी बा दुल्हन, दुल्हन हाँ। का गोड़वा कितना गोर गोर निक निक ह। तो हाँ, तो अभी गोड़ के गोड़वा करीबा हथवा दबावा में जमा हवा। चलो। हाँ। तो सही कहा तो अम्मा, उभरल उभरल जनात उभरल उभरल जनात बाटे है। दबा। बहस करथिन भिखारी घरे से आके। कह दे जोर से दबावा। जोर, जोर से दबा रे। चल, तोड़ देबो का हड्डिया हमार? ए, मोरे माई करे कुल बाला धाई देबे का? ये लगत तो हो, जाने से बदला लेवे चाहते कि टूट जाए। ए, एके छुए मत, छू देबू ना तो करिया हो जाई, सोना गीला हो जाई। तब ले से। हाँ, देखा तो अम्मा, हमारे गर्दन पे हाथ लगा देते, इनके शर्म नहीं लगत। करिया बतावा। भगवान तोहू बनौला, हमहू बनौले हुआ। भगवान तो फुर्सते बनौले। अब गोड़ दबावत रही तो हाथ गटई तर लगा दी। एतानी तो हर हिम्मत। आँखी देखा लेना, देखा थी तो। सड़िया कितने? देखा तो अम्मा, देखा तो। कैसे सिहात रहत रे? तोरे माई बाबू जर के लगा ना देले रहना, सड़िया धोतिया। बिटिया देले काली कलूटी और देखो ना। कालू है? कुछ नहीं, कल इतनी नीक बिटिया स्मार्ट देले हैं। ए अम्मा हो। हाँ? ई देखा बहुत मेलहनी लगा था काम। जाना तो जरा रात खाए तो भर भर खा लिया चाहे। ये इतना बर्तन रखल, कुल माछी लगा थे, कुकुर जूठा करत है, सब खाई हुई में। कहो हे महारानी, के माजे बर्तनवा? हम माजा? हाँ? मार के जाके करे, का बैठल है यार। करे हे? का? के बर्तनवा माजे? अबे माजे, अबे नहीं रे, बाल के अबे माजे चलो। करे हे त हमही पढ़ावत है, एक गाय के गोरू के कोयर बाले बदे। अम्मा, 4 बजे उठल है, तब से करत कोयर काटा। हाँ, लागत तो कुतुब मीनार ढकेलत रहू 4 बजे से उठ के। बहुत कमजोरी है, एकदम गस्ती टाइप। आ, चार ठे रोटी चार बा सगले नी कमजोरी बाटे, बिना नहइले धोले खाए लेले रहनी है, इतनी फूहर कमजोरी। हैं? तोके समझ में ना आया, चरमनाई खवैया हैं, तब नहाए धोए के बनाई, सब खाए ले, तब हम खाई। रोटी बनावल करत नहीं, ऐसे ऐसे कपार खजुआवल करत रहनी अम्मा, अरे! ये घिन बरत रहनी। नहीं अम्मा, नहीं। उ झूठ बोलत है? नहीं। हाँ, नहीं, नहीं, जिन करा, झूठ मत बोला, चल। झूठ बोल अम्मा, नहीं, ना गइले। अब इनका अम्मा एक हाथे आटा सानत रहल, एक हाथे चार रोटी खात रहल। अरे! नहीं। अगर ऐसा करो तो काट जाओ, जरूरत नहीं। बतावल अबे हम गए रहे वहाँ। हाँ। काशी विश्वनाथ कंठी रहे है। कंठी ले लू, तब? कंठी आई मालूम है, जान ये डुबोवे पे लागो। हम तो बोला का तो हुचियाई जाइए कहाँ। ए, समझ ना कुछ अम्मा। आवत। हाँ? हम चलत ही बढ़िया से ना खोरा के हाँ, चल। ठीक है। चल। बढ़िया से खूब देऊ ना। हाँ, चल। चल, बैठ, चल, बैठ, चल, चल, बैठ। बैठ। समझ कर कुछ आवत है? हाँ? हाँ, तो। तै जानते हैं हम कंठी ले आई ना? तब? काहे तै पानी दाना खाना पीना जूठ मीठ करत है? हम पहले तो परोस के मचनवा पर रखले रहली है। हाँ, मचनवा पर रखे रहू। और जब तू खाता ही कहीं गबर गबर, अरे बनौता ही कहीं गबर गबर लगाए रहू, हम तो भाई आज ना भगवान ने ये झाड़ू मार ला दे हम। बहुत तू अब हाथ कर दे हऊ। काहे कैसे करत रे? खाना तू है, अगवा निकाल के रखले रहली हम। हमें अगवा निकाल के रहे और सब पागल है। और सब पागल तू झूठ मीठ किया वो। भगवान जाने हम ये झाड़ू झाड़ू ना झाड़ डाल तो हैं। तनी तै कुकुर होई गई है करे, तै जूठ मीठ चाहे जेका जैसन चाहबे वैसन खियोबे, सब पागल नजर आवत तो का? अरे तै का चाहत है? जब सुना तब 4 बजे सुना, कच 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 हमेशा सुनल करा सबकर घरे भर, परिवारे भर। आज गरीबी के नाते हमारे माई बाबू भी है। का कहू, का कहू? गरीबी के नाते तोहर माई बाप भी आए हैं, तोहर माई बाप ना जान हम अपने बराबरी करी अपन बिटिया, जहाँ हमार बिटिया राज करे, तब ना समझ रहा तोहर माई बाप के। का करे महाराजा घरे भी है तोहर माई बाप? आए हैं बड़ी राज करे, राज करबो तो हमरे यहाँ राज करबो तो करा, जुबूते काम कर, दुई जने काम करा। तोरे माया ना वाला। हमरे माया ना आई बाटे, हमरे माया ना आई बाटे। कैसन माया रे? कसाई है माई ना हो तू। का कहे? कसाई यही? बहुत अत्याचार हमसे जिन करा कर जानू। बहुत अति कर दिया। तू बहुत, तू बहुत, तू बहुत अति कर दिया। हाँ? जब देखा तब इनकर एक एक नाटक माई हमरा शुरू रहा था। आई फिर कतन तो हम गरीबे घरे के रहे। इनकर माई बाप का फुटी रहे थे हमरे अमीरे घरे करी। का करे गरीबे घरे? तोर माई बाप का करे अमीरे घरे के लिया के? जब तक गरीबे घरे, गरीबे घरे में जाए चाहत रहा ना। ओ चलते हम अपने बुढ़वा से कही सारी बात। एकदम जिंदगी अगर नकुआए गल, बुढ़िया उठत हन, वो कहत हन, बाऊ उठत हन, वो कहत है। पता न कौने घर हमार माई बाप बियाह कर देने, हमार माई जिंदगी एकदम किस्मत फूट गई। ई ना देखने आए कि ऐसन बड़े घरे करत इज्जत होई कि ना होई, पता नहीं। अरे का भल दुलहिन, कैसन रोवत हऊ? हे दुलहिन, का भल है? का बताई चाची, हमरे घरे रोज रोज नौटंकी होत है, प्रतिदिन हमें एकदम लोगन टॉर्चर करत हो ना हमेशा हमें। टॉर्चर करत हन, केथा बादे? हमें खान करिया आई, हम रात तक लोग खाना ना खातन केहू जने। अरे हम तो उधर लकड़ी तोड़े आए हैं, देखे कादी कैसन के रोवत है। करिया उज्जरो, अच्छा, हाँ, बच्ची तोरा चित्ती चित्ता, तबे लोगन तुके मार गरिया थन का? कौनो लोगन का है ने, आज 2 साल के दिन हो रहा है, लड़का हमार हॉस्टल में डले पड़ा था, तब तक लोगन ना खाने, जब से वो आई लिए छुटकी ना, तब से वही खाली लोगन और हमें हमेशा होबल करत है। तो मतलब छोटकी गोर और कहा? बम्बई से आई लिए। अच्छा, मतलब बम्बई का। हाँ? तो मारो खैलू का? हाँ, हाँ, तो बुरा मन्नी हमें। चल, अच्छा, जो। अरे, अरे, हड्डिया मतलब फ्रैक्चर हो गल का? हटा चाची दिया, हमें जाए न बुढ़िया का तो जाए, हमें बहुत डांटी। चल, अच्छा, बहनी, जा तू। बताई न, परसों ऐसे रहा है न। हाँ। परसों ऐसे रहा है, का बोल जाला कि हम बैठल लाली खाना खाए, 1-2 बज जाला, हमार पेट बहुत तेज पिरात रहा, काम करे के ना, हमार थरिया खींच के खाना फेंक के, हम थरिया थरिया मल्ले रहनी है बूढ़ा। के, बूढ़ा? हाँ। अरे बाप हो बाप। बतावा, छिटकाए देहे हैं। एक बतावा। का है? का यहाँ बतावा, बतावा करे हौ तू? अरे के हौ रे? केथा बदे आई है ये? को चाची है, उधर हम जात रहने, पूछ देन दुल्हनिया का रोवत है। काहे ते रोवत है? कुछ ना अम्मा। का है? का है? बड़ा चौदह पुजारी रही हो, ये मन को मनाना अरे पसंद नहीं हो। हमारे लकड़ी बीना बाइन तोर आलली बाइन, तू रोवत रहनी है, तू है आए हाल चाल। समझावे वो रोवत रही त? ए बहिनी, दूसरे के ना समझावत का हो? नहीं, तू अपन देख ले पहले। आई हो बड़ी नगद भई हो। अपने पतोह को मार, मार, मार बोखला छोड़ाइ ली ना, आज आई हैं बड़ी नगद भई। तब तो मारे बेचारी के हाथ फ्रैक्चर होइ गया। कवन कहे से मारे है रे? हम तोके मारे है? नहीं, वो नहीं कहीं। के कहे तोहर फोन हवा उड़त रहा? वही फोन आए रहा? वही देखत रहा लकड़ी तोड़त रहे। ऐसे ताकत रहे ऐसे। हाँ, हम मारत रहे? हाँ। अरे जा तू, शरम नाहीं लागत तोहरे। हम का करे ओका मारी हम सबे? का शरम लागे? तोहरे कहत रहे उसको लाज शरम नाहीं लागत आटे है। आ पहले देख तू अपन बेटा। पहले बात सुना, तू ज्यादा में बोला वोला जिन, बुढ़िया जान जिन, बहुत ऐसे नहीं है, बड़ी नगद की भई है। हाँ, तो हम बहिनी चल जाने मारल है का बुढ़िया? हाँ, हाँ, जा, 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 आई हो बड़ी। चौदहवाँ भई हो, अपन देख लेवा करा पहले। हाँ, सब खाइए, अपन ना देखी, दूसरे के झट से कहाई लगी। अरे हे, अरे, अरे हे नहीं जाओ। हाँ? तै का करत रहे? अरे हे, का करत रहे? का बतियात रहे, उससे बता पहले, का बतियात रहे? हैं? का बतियात रहे रे? नहीं। सब, सब बता रे। सब, सब बताओ, बताओ, सब, सब। का कहत रही? उ का कहे से? और तै उसे का कहे है? हैं? मुँह खोल के बताओ। ना बताओ बे? अम्मा, नहीं, कुछ ना कह देले, छोड़ा मारो फिर आ गया। का, हाँ, तेरे करता, हाँ, तो। ओ, नहीं। का कहे से? उ का कहे से? कल का रोज तुमके मारा अम्मा मरनी है। अम्मा मरनी है? अब मारा, माई तो, अब मारा। आय? तो वैसे बहुत बतिया रही है, अपन तो घर एक बात, घर एक बात माई तो हर को हर करत हो। आय? ऐसे कह जात रहे? तोहे भाई लाते मुँह का काट के ना, खान के गाड़ दे। हथवा छोड़ा, हथवा छोड़ा। हथवा छोड़ा, हथवा फिर आता। इतनी डाइन बा बतावा। अरे इतना दिन हम आए होए कि हम घरे के बात के तो हर हर ना के, ये हमर माई, माई, माई तो। अरे भगवान हो, जवन गर्मी परत आहे, भगवान न बरसत ही हन, अब न त हउवे चलत हन, और लाइन इतना बेलाइन होइ के बाटे है कि देत हैं, काटत हैं, देत हैं, काटत हैं, अरे मसा ससुरे काटत हैं, परेशान होइ जात है। हमरे बुढ़िया बाटे कतौ बेना हौकत होए, हमें बिना बेना न कुछ न कुछ खाना न पीने के पूछब न ताछब। कैसे राम दिने बीते, हमार तक तो बीत जात है हो में, और इन्हने कैसे बीते समझ में ना आवत, सरवा कुछ कहा ना जात बाटे, कौनो देखाते ही आए हैं। कहाँ गए रे? कौनो बाटा रे? का भा? अम्मा, हमें मरनी है, हमें करिया ही करिया मुसैनिया के मरनी हाथ मिला दो। हे आ बैठ, हे बैठ, हे रह, हे बैठ, हे रह। नहीं, मैं खा ला, यही रह। अच्छा, ई कहत ही कि देखा, भगवान बनाए हैं, हम तू अपने से ना पैदा भई, भगवान हमेशा के बनाए हैं, केहू करिया होत, केहू गोर होत है, लेकिन एमे कौन बात है? तोहार कौन गलती बा? तोहार गलती नहीं, लेकिन मारे काहे तू? ऊ मनिया मैं का बोले, छोटकी को गोड़ दबावत रहनी है। अच्छा, छोटकी गोड़ दबावत रही। हाँ। और तोका का कहे? हमें काहे के गोड़ दबाओ, करिया है, तोर शकल देखे लायक ना हो बार बार। बतावा, सब भगवान के देन है, कर्तव्य है, करनी उनकर है। गोर करिए में कौन मतलब बाटे है? हाँ? बतावा, इतनी नीक हमार पतोह बाटे है, गोर करिए के मतलब का समझत है? भाग। अरे भाग, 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 भाग। गोर करिए लेके आई। गोर आई हमें बताए बाबू, हमें कहा रहे कि करिए बाटू, करिए बटवे के दले दिन कसम पड़े। एकरे हाथे के खाए के मन काहे, चुए के मन काहे। अब एकर आगे रास्ता काट दे तो बिलार काट दे, बल्कि ठीक बा, एकर काटब ना ठीक बाटे। आज एक लाख कसी देख बाटी, चला, गोर यही करिया यही, करिया है तो हमारे घर का है, दलिद्र कतल। एक्शन। हाँ, यही हमें बतावा कि हम करिया कह दे बूढ़ा, मार दे बूढ़ा, तो और मारे होती तब जाते बाबू, हम हाँ? चला के जरा हम जाते हैं। जाता है? हाँ। अच्छा, बेटी जाता है तैं? हाँ। जे करिए। भाग, भाग। जात आशीर्वाद दे तुम्हें। भगवान करे तू कतौ मर जाते हो, दूसर पतोह लिया, करिए कहीं तनका हम लेके आरती उतारा। दुल्हनिया, ए दुल्हनिया, हे रे। का माँ? कैसन सोई है? ए अम्मा, बहुत तेज पियास लगा। दीदी कहाँ गई? कैसे के एक लोटा पानी देता ही, ताजा से पानी लेके चला के। दीदी पूछता हूँ। अब बोला दीदी गई नैहरे, बुढ़ऊ ने मार के खदेर देहन। नैहरे गईली? हाँ। अरे बुढ़ऊ कान सबर में मारे हैं दो तीन चार लात। अच्छा ए अम्मा, तब तो ही एक लोटा पानी जा ले ले, तैसे पियास बहुत तेज लगल, कपड़ा टनकत है एकदम से, पियास मर जा, चलो लेके आवा। ठीक, ठीक, बजा थैली आवत है। अब दीदी नैहरे गईली ना, हमारे के करे के पड़ी, बर्तन माजे पड़ी, खाना बनावे पड़ी, कुछ तब हमारा दिमाग लगावे पड़ी। आवा, अब बूढ़ा तोहरे साथे हम दिमाग लगावत हई। अरे जल्दी लेके आओ तू ना बूढ़ा, मर गइलू का? ले। का तू कहलू है? तू कहला चाहे करिया कब्बर रहा, चाहे जैसन। एक्शन। तकबू त अँखिया फोड़ देब। भले से काला है, काली रहल, चाहे कोबर रहल, चाहे जो मर्जी तो रहल, लेकिन त काम त कुल करत रहल ना। अब ओकरे कइले के बाद ही बुढ़िया हमसे करवाई। आवा बुढ़िया, तोहर करवा। अब करब तो हम बढ़िया से दिमाग लगा, उन्हें सुधारू दे। हम करिए ही ना, हम बुरकी है। हला पानी पी ला। कहाँ रहलू इतनी देर ले? अरे बहिनी, लइके गए नलका चलाए, लोटा माजे है। ई कैसे महकत पनिया? महकत बा? सुंघा, सुंघा। अरे मोरी माई, ब्लीचिंग पाउडर डालब रे। ब्लीचिंग पाउडर डाला, डालल। अरे मोरी माई, अरे, पानी निकले, पानी निकले। अरे मोरे बप्पा रे। ओके समझ ला, ओके करिए ही काहे के मारत है? काहे के मारत हो? ई महकत हो लेके आई नहीं। हम दहेज अरे दुल्हन, ब्लीचिंग पाउडर ना बाबू अम्मा। वो फेंक दे, मुँह फेंका भैया। भाग, भाग, भाग बुढ़िया। अरे मोरे माई। दिखाए मत। आई नहीं। केतना रहल जेठान रहल, का से लेकिन करिया रहल, काम कुल करत रहल, कहा रहल ओके बेचारी धौड़ल करत रहल। आइले हमसे ही आड़ बा, नहीं से चले। दुल्हन, तो कहा ऐसा न बताई तो हम हवाऊ दे। अब फिर सोचत है कि जे जौन कर कर ले। अब बुढ़वा आए तो बुढ़ाई बिगाड़ दे। खाली लौका हुआ है हमारे सामने। ए पतोहिया। का रे बुढ़वा? हाँ? बोल का? काहे चिल्लत? अरे सपना अपना उतना देखत रहे। सपना ना देख रही, सपना देखले तो करिए ही देख रहे, हम सपना ना देखनी। अरे पगली, तोर बुढ़ऊ तोर ससुर रही रे। कैसन बुढ़ऊ, कैसन ससुर? भाड़ में जा बुढ़ऊ, भाड़ में जा ससुर। हमें लगत कौनो सपना देखे के सदमा लग गए। ए पतोहिया। का रे बुढ़वा? हाँ? तोर ससुर रही पगली। कहत ही कैसे ससुर? हाँ? कैसे ससुर? ससुर? क्या कहा था तू ससुर है? तोरे आदमी के बाप ही पगली हम। भाड़ में जा, खाली हम अपने आदमी के चीनी लेना, ससुर जानी लेना, भसुर जानी लेना, जेठ जानी लेना, जेठान जानी लेना, देवरान जानी लेना, कुछ ना जानी लेना। अरे तोरे पिता समान है पगली, ससुर है। ले, पिता समान है, पिता समान है, आवाज है। राजा, राजा। कैसे? बोल, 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 का करा लेल बुढ़वा? अरे का हो तो, हे दुल्हनिया, बोल। जा माल तै नींद में रही होगे, सपना पता, हे बिटिया खाना लिया, भूख लगी जानू। खाना लिया है? हाँ, खाना लिया। खाना खइबा? हाँ, खाना, खाना। बस बैठल ला, बस। अच्छा। तुरंत निकाल के लेके हाँ, आते, ठीक बा? यह उम्मीद रहे, पता ही। तुरंत लेके आते, पुलाव लेके आते, पूरी लेके आते, छोला लेके आते, भटूरा लेके आते, पनीर की सब्जी लेके आते। आज इतना बनाए है। इतना आइटम बना दे ना कि एकदम ऐसा छौक लगी, मालूम है? एकदम झाड़ देत रहल। हाँ। अब तू खा लेबा ना, तोहार लिवरवा हिल जाई। अरे, बस रुका लिया, ला, लिया। लेके आवत ही लिया। तुरंत। हमें लगा कौनो सपना अपना देखे, जना कौनो को मारत रही, वही झटका में हम आई गए, हमहू को मारे, लेकिन जाए पतो हुआ है, सपना अपना में रही होए। अब लिया बेटी। अरे, पनीर हो, सब्जी हो। अरे, मोरी बात। ई पूरी हो, पूरी छोला। ई छोला ना जमत है बिटिया, पूरी छोला तोहार ना जमत बा। ना जमत है? ना, कैसन होइ गए रे? हाँ? हाँ? ई तू हमें करिया ही समझ ले है? तो फिर करिया ही के तोसे बढ़िया करिया ही रे, रे, करिया ही? रे। अब उजरकी के देखा, उजरकी का असली रूप देखवा। खाना ना लेबे, खाना ना, ए, खाना ना, खाना, खाना। खाना ना खाबे, मोर बिटिया, मोर बिटिया। मंगबा, अइबा दोबारा मांगे? ना, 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 अब फूट दे, मंगबा? ना, ना, ना मांगा। ना मंगबा ना? ना मांगा बिटिया। लउके मत, चल दे यहाँ आश्रम, आश्रम निकल, भाग। ये तो बढ़िया तुम्हारा करिया ही नहीं। करिया ही, हलाल करिया ही। हमार तू का जानत है? अच्छे अच्छे के हम छक्का छोड़ा देला। हमार अभी मालूम है, तू सब अच्छाई देख रहे, बुराई ना देख रहे। मारे लगब त को हड्डी ना छोड़ब। आ तकबे त खोप देब, अँखिया फूट जाई। ताके मत, निकल जो। बुढ़िया के ले ले, बुढ़िया के लेके जाए, देखाए मत, आए मत। अरे मोरे बप्पा, ऐसन मरन मारे से मोरे भाई, ऐसन हमार भैया बप्पा कबो नाई मारे रहे रे मोरे भाई, ऐसन मरन मारे बाटे मोरे भाई। लतवा में कबो ओरी के बोकलवा छोड़ाई ले बाटे मोरे भाई। अरे मोरे बप्पा। चुप रहा, मारू घाटा हो गया। का बा? जवन जवन खाना, पूरी, पनीर, पुलाव, बतावत ही, छेना, बर्फी, इतना बढ़िया बढ़िया आइटम मिला। अरे नदी गाड़, तू तो बढ़िया बढ़िया खाता। रही हो तू, तू खा। हमका तो कुछ ना मिलत बाटे। अरे बुढ़ावा दाई जरा, तई अपन दुखवा बताओ रे बुढ़ावा दाई जरा। इतना झड़ुइया से मार खाए बुढ़िया, तई तो अगवई भाग आए मोरे रावा। अरे मोरे बुढ़ावा किरावा, तई तो नगदई नगदई अपन अरे कमचोदवा, तई दा मारी के वके लतवा भगाया रे कोढ़िया। ए, ए, चुप रहा, चुप रहा, अब उनसे भेंट न होए, समझू? ऐसा करा, हम सब बहुत बड़ी गलती के, बहुत का, जितना गलती के बताई, जितना ही कही उतना ही कम बा। हाँ। गोरकी जौन अपने चमड़ा से बात करत, करिए बेचारी, बुलाई ओका, "बाबू पानी ले, बाबू खाना ले ले," इतना अपमान के। अरे मुआ, वो ओकर तो रच के तू इज्जत ना की है। अरे हमरे बिटिया से बड़ के बात है, रह के फूल लगाई। अरे मोरी बपई, अरे मोरी, हाँ, हाँ, हेलो। हाँ बिटिया ज्योति, भैया निके रहा बिटिया, हम तोहार बाबू बोलत हई, तोहारे बूढ़ा बोलत हई, हम तोहार बूढ़ा बोलत हई बिटिया। अरे मोरे बपई। अरे बिटिया, बहुत बड़ा गलत कहे, अनर्थ कइ दे बिटिया, अइसन हमें ना करे चाहत रहा दुनू जने के बिटिया। तोहरे न रहे बिटिया, इतना मार खात है दुनू मिली, इतना मार खात है। अरे दुल्हनिया सिमवा जौन बा बिटिया, पानी मांगत है ते खाना मांगत है, झाड़ू, झाड़ू लाते लाते इतना मार बिटिया, इतना मार, दुनू मिली के एकदम फ्रैक्चर हो गई बिटिया। अगर ए बाबू, एक बात कही। अरे बिटिया, लाख बात कहा, लाख चप्पल मारा, तब हमारे सब के लिए कमई बे। तू हमार कबो कदर ना कइला लोगन। मोर बिटिया, अब मरे भी जिन मारा बिटिया, मुँहे भी जूता जिन मारा बिटिया। अगर हमने दुनू मिली के बात मानत, लाख गलती कोई बिटिया माफ कइ दे। अब ऐसन कब हम करब? बाप समान है, महतारी समान है, लड़कन लाख गलती करन, माई बाप कितनी बार माफ करन है, और माई बाप अगर इतना कह देत हन, हमें कोई कौनो इतराज ना हवे। बिटिया आवा, बिटिया आवा, चुप रहा, चुप रहा, चुप रहा। फोनवा में कैसे कोड़ो गिर जा? जाने बिट्टी। हाँ बाबू। बिटिया तू हमरे सब सर आँखों पर रहबू। जानू, अब इतना मार मार बिटिया, इतना कबो मार ना गे बिटिया, अगर हमने के दर्द तोहे अगर महसूस हो तो बिटिया चली आवा, नहीं तो हमने दुनू मिली जहर खा के मर जाब ज्योति बिटिया। नाही बाबू, जहर खाए के मत मरा, अब हम देखत ही टेम्पू पकड़ब त आ जाबे। आ जा बिटिया, ना आबू त हमने मर जाबे, काल हमने के मारा मोह। मरे के बात मत करा, हम जैसे हैं वैसे आवत ही ने। वाह बिटिया, वाह बिटिया, बहुत बड़ा अपमान। हम अपन पैक वैक करती, देखा संझा ला जाब। माफ कर दे। आवा बेटी। हे बूढ़ा। हाँ। जानू? का करता हूँ राण, इतना सांसत तूने कहे तो तोहरे देखी देख हमार सांसत के रहा। हम तोहार देखी देखा के। हमार देखी देखा के, हम चलता ही न्यारम कूद के मरे तब मरबे? नहीं। चलता ही गोमती में कूद के मरे मरबे? इतना बड़ा हम जुर्म ना करब उनकर बाबू। ना करबू उनकर बाबू, खाली स्वार्थी हऊ तू। ओकर जान ले ना, ओकर जान ले कि उ न रहे तो हम सब मर जाबे। समझे? हमारे चलते नदी कोरी रहब, जब आ जाए तो बुलाए, न आए तो हम मर जाबे। ठीक बाटे। अरे रमन, तू दलित रहू। तू कोढ़िया। हम आओ चलते कतौ देखब ओका।